मलकिन, ए मलकिन, कहाँ बाटू? जल्दी आवा। का भा? बैठा। का भा? का दे, लखनऊ से हमार फोन आ रहा है कि मीटिंग बा। अच्छा तो? जाते हम कल लौट के अउबे। ठीक आ, जा। और तू इतना खूबसूरत यहाँ। हाँ। सही से रहो, ठीक बाटे? ठीक है। गाँव के हम जमींदार है। जितना हम तोका मायत ना, उतना अपने पब्लिको मायत है। अच्छा। तोहरे वजह से कौनो गलत काम ना होए के चाहिए। नहीं, एकदम बिल्कुल कौनो गलत काम ना होए। तू जा आराम से और आराम से आया, जा। ठीक बाटे, फिर हम जात हई। जुग जमाना से बच के रहो, ठीक बा? हाँ, हाँ, ठीक है, एकदम बच के रहा, अपन ख्याल और रखा। नहीं है जुग जमाना कैसे चलता है। हाँ, ठीक है, जानते ही सब। ठीक बा, पर्दा के अंदर रहो, पर्दा के बाहर ना निकलो जब तक हम ना आई। ठीक है, जा। ठीक बाटे। का बताई, हमरे मालिक तो अब चले गए। अब कहे यहाँ पर्दा के बाहर ना निकलू, अब चलते हैं हम पर्दा के बाहर निकल के देखब हमका का होए, कुछ ना। अब पर्दा के बाहर निकलबे, निकल के बहरे नहाब धोब। का गाँव वाले से खराब है, अच्छी तो है ही हम। चलते ही बहरे नहाब धोब। चलते ही नहाए लेब। गाँव भरे में सबसे आगे तो ये जमींदार के औरत है, का के डरबे का, नहा चलते ही। अरे राम, वो जमींदार के मेहररुआ कपड़ा उतार के नहात जात है, अपने सब यारे दोस्त के बतउबे। अरे या देखा, या देखा, ई भगवती गणा हमका देखत है, रुका तोका बहन कटवाई, तू झांकत है, तोका जल्लाद के दे, तोका काट डगे। अब चलते ही नहाए धोए लेहन यही, अब चलते ही नाटक कइ के लेट जाए। ई दहिजरक नाती हमका देख लेहन बाटे, अइहें तो हम नाटक कइ के लेट जाब, आ इन्हन का जल्लाद के हवाले करब। अगर इन्हन जिंदा रहिहें तो सबको बताए देइहें, आ जिंदा न रहिहें केहू बतउबे न करिहें। अब घरे आई गई, अब चलते ही बहाना कइ के लेट जाए, अबहिन अउते होइहें। अब बहाना कइ के लेट जाबे, हमार कहा कैसे न मनिहें, पूरा हमार कहा उनका माने के पड़े। ठकुराइन, ए ठकुराइन, हाँ। ठकुराइन, हाँ। उठबू? का भा तोका? हम बचब ना। का कहत कि तू बचबू ना? नाहीं, बहुत तबीयत खराब है। उठा, उठा। का भा तोका? का भा बतावा, का भा? हमार बहुते तबीयत खराब है। का भा, कुछ बतउबू? हम अब बचब ना। कैसे ना बचबू? तोका हम ऐसे थोड़ी ना मराई देबे। उ राम जी रहेन, अपने पत्नी खातिर लंका चला गए, रावण के मार के लेके चला रहे, और तोका हम ऐसे मराई देबे? बचब कब? गाँव भर में जितना लड़के हैं, सब लड़के के पकड़ के लावा। हाँ। उनका मार के, जल्लाद बुलाए के, उनका मार के, उनके कलेजे लाके हमरे माथे पर रखबा, तबे हम बचब, नहीं बचब ना। इतना ही बात बाटे। हाँ। तोरे खातिर ई तो हम कइ लेबे। हम अबहिने जल्लाद के बोला, तू एक काम करा, आराम करा बस। हाँ। आराम करा तू। हमरे मालिक अब चले गा हाँ, अब तो हम जाल बिछाइन देई, तीर निशान अब लागिन गा बा। चलत ही फ्रेश होइ जाई, साड़ी उड़ी चेंज कइ लेई, फिर लेट जाब ओढ़ बेढ़ के। जल्लाद, ओ जल्लाद। हाँ ठाकुर साहब। कहत ही जल्लाद, एक ही काम है तोरे खातिर। अरे ठाकुर साहब, आदेश करा। ठकुराइन, हमरे मलकिन। हाँ, हाँ, बतावा। कहे बाटिन, जाए पूरा गदेला जितना बाटिन गाँव भरे में, सबका लाया के हमरे पास हाजिर करा। अरे ठाकुर साहब, लड़कियन का करबे इतना? तोका जितना काम देते ही उतना काम करा, ठीक बाटे? हमरे रानी के आदेश बाटे। ठीक है ठाकुर साहब, हम जाते ही लेके आई थी। लइके आवा जल्दी फौरन, और तनिको भी 420 करे के कोशिश ना करा, नहीं ता खाल खींच लेब हम। नहीं ठाकुर साहब, हम लइके आवत ही। फौरन लइके आवा हवेली पे। चलत ही, अब यही गाँव में देखब लड़कियन कहाँ। अब जितना लड़कियाँ पाउब, सबके बटोर लेब। ले ही रस्सी, ओहिम मीटर बांध लेब। अरे, बहुत सही लड़कियन खेलत हैं। बस इनका सबे का टाफी के लालच दई के बोलाई। ए छोटू, छोटू, यहाँ आओ। जानत है दोस्त ना, आज हम गए छता पे, जमींदार के मेहररुआ नहात रही, कपड़ा बना पड़ी, बहुत मस्त लागत रही, एकदम गोर गोर रही। अपने दोस्त यार के देखे ना, ई सब बताए दिया कि जमींदार मेहररुआ अपने कपड़ा नहाए थे। ए, आवा चली ठाकुर साहब के यहाँ। का करे भैया, कहाँ लिया के चलता? अरे ठाकुर साहब के यहाँ बहुत बड़ी पार्टी है। केकर पार्टी है बाटे? अरे चलबू पहिले हुआँ, इनके पूछा था तू सबे। चला, सब जवन पार्टी है भाई, पूछा ना हुआँ, खाए पिए के एक से एक चीज मिले। कहेन सारा लड़कन बुला लेवा। हेलो, हाँ, हो जाएगा काम आपका। अरे, रुको, रुको, रुको। ठाकुर साहब बुलाए, ठाकुर साहब। ठाकुर साहब बुलाए आए, ई कहाँ गाँव के लड़के लेके जाता है तू? ठाकुर साहब बुलाए हैं, तू भैया मौके से मिल गया, तू चला, चला बुलावा है। अभी हम खाली ना आए, हमारे काम चलता है। अरे नहीं, चला ही लगते कि तुरंत अब कहा था कि हमका काम है। मरलेगा में जाए का नरेगा लगा है और जाए के हमका पंचायत करे के है, ठीक है? तो कैसे होए? ठाकुर साहब बुलाए रहे ने, कहेन बहुत जरूरी है, लिया क्या है? ठीक है, तू चला, अगर हम अपने काम से छुट्टी हो जाए, खाली हो जाए तो आ जाए हम। चला ठीक है, चला आगे लड़कियों। इतना देर होई के जल्लाद के भेजे रहे, अबे तक लइके आए ना। ठकुराइन हमरे दर्द से एकदम जूझत। ठाकुर साहब, आइए। आदेश देखा, पूरा कर दी नहीं। और एक काम गड़बड़ हो गया है। का दिक्कत है? अरे, नया लवंडा फंसा रहे प्रधनवा का। हाँ। अरे, वो हमका कहे झांसा मासा दे चला गवा। मीटिंग में जाता है बड़ा, आजकल मीटिंग करे लाग है प्रधनवा। ओका एक काम करा, फौरन जा लेके आवा। बगैर ओकरे ले आए, कैसन काम चले? बाबू साहब, लेकिन कहे है वो अब कितनी देर में आए, अब एका कैसे बताई हम आपसे? जब तक ओका न लेके आवे, तब तक काम कैसे होए? जा उहुक लेके आवा जना, सबके साथे एक एक जने का काट काट के उनके। एक काम करा जल्लाद, इनका सब ले चल के बंद करा कमरा में, सबका आवाज दे, प्रधानों का आवाज दे, सब एक साथे काट्या, ठीक है? ठीक है बाबू साहब। सब एक कलेजा निकाल के ठकुराइन के माथे पर रखा। ठीक है बाबू साहब, ले ठाकुर आई। साहब, लेकिन एक बात बतावा, ए हमका सब एक लिया के कहन पार्टी है, चला ठाकुर साहब पार्टी देता हाँ। पार्टी बाटे, तार से एक कलेजा निकाल के ना अपने औरत के पार्टी में देबे। अगर ठाकुर साहब हमका से एक मार डउआ त हमरे मम्मी पापा रे कहाँ पइहें बतावा? ओकर जिम्मेदार हम नाहीं, ठीक बाटे। अगर हमार मेहरारू मर जाए त हम ओका कहाँ पाउब बतावा? दूसर बियाह कइले है ठाकुर साहब। अरे तोहार माई बाप कहते दूसर लड़कियां पैदा कइली हैं। जल्लाद, ये ज्यादा बोल रही, इसको अंदर ले जाओ, बंद करो तुरंत। ठीक बाबू साहब, लग जाती अंदर। लग जाना, एक महीने जब देब हम, नहीं, नहीं ठाकुर साहब, चल, चल बे। जल्लाद, ए जल्लाद। ओ, भकपेलू आ गया का? ए सुन, तमीज से बोला कर। हमार नाम भकपेलू ना, ढकपेलू है, ठीक है? अरे तू वही बाबू साहब का चाटुकार, उन्हीं के चाटा, ठीक है? और तमीज से बोला कर हमसे। देखा प्रधान जी, ज्यादा गरमावत है, ऐसे उड़ाई दे। सुना, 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 ये दुई कौड़ी का चाकू अपने पास रखा, का काम है, किधर खातिर बुलाया है? हमका जाए के अबे मीटिंग करे गढ़ौली में। आजे तो है मीटिंग में, बाबू साहब से इजाजत लेके आवत है। बिल्कुल लेके आवा। ठीक है। हम बहुत बिजी इंसान है, ठीक है? यहाँ ना रहिए। बाबू साहब, का भा? भकपेलुआ आ गया है, लेकिन बहुत तगड़ा गरमाता है। गरमाता उनका हमरे ले लेके उन ठंडवाई दे उनका। हम मना खात रहा बाबू साहब, उड़ाई दी, मगर हम कहे नहीं। होश में जोश में खोवा करा, ठीक बा? ठीक है बाबू साहब, बुला के लेके आवत है। लेके आवा। चला, बाबू साहब के इजाजत ले ली नहीं। ठाकुर साहब, जय शंकर। जय शंकर, खुश रहा। हुकुम करा, आज कैसे हमका याद कैले हा? तहाय आवश्यकता हमका पड़ी तो याद करे के पड़ा तोका। बिल्कुल याद कैला, का ई हम सुनत हई, बिना हमरे इजाजत का तू हमरे गांव का लड़किया पकड़ के लाया हा। लड़किया साथ साथ तुहूँ बुलावा गा बाबू खातिर। उ तो पता है, जहाँ लड़किया आए, हुआँ हम खुद आई, अपन हम पंचायत छोड़ के आए हैं। पंचायत छोड़ के आया हा? हाँ। अच्छा करा आई गया। का बा, कथा खातिर बुलाया हमका, काम बतावा। तो काम बताओ, केथा खातिर हम बुलाए ही, विस्तार से समझाउब हर एक चीज। मगर पहले तू बतावा, इतना नवाब होइ गया, तोका हम भेजे जल्लाद के ले आवे खातिर, आवत नाहीं बाटा, तू अकड़ दिखावा था हमसे। जल्लाद का पहले समझाए दे, इनका लैंग्वेज बहुत गंदी है, बोला के एक पैसे तमीज है इनके। कहो जल्लाद, का सुनता है? बाबू साहब, कहाँ उड़ाई दी? नाहीं उड़ावा ना, एके आवश्यकता जब पड़े तब बताओ। तू बाबू साहब का, बाबू साहब का करा, हमरे पाला ना परा ना, तुका ठंडा कइ दे। ए प्रधान, हाँ, बाबू चीज ही ना भूल्या। बाबू साहब, हम तोहार बात सुनी थी, हम इनके दुई कौड़ी के इंसान का बात ना सुनब। दुई कौड़ी के नाई, हमार आदमी है, ठीक बा? ऐसे न बोला, ठीक बा? तोका प्रधान हम बनाए बाटे। तो तोहार आदमी है तो तू ही न सुनबे, हम तो ना सुनब ना। कैसे ना सुनबे? प्रधान है। प्रधान है तो हमहिन बनाए बाटे, नाई देखी आम जनता की तरह टहरत होते हैं। कौनो दिक्कत नहीं ना। ठीक बा? पब्लिक में मैं डिमांड चलता है। पब्लिक का डिमांड ना है, ठीक है? जौने दिन चाह जाब ना, सदरी और चश्मा उतर जाए तहार। देखा ठाकुर साहब, ऐसा बात ना है ना, हम तोहार बात सुनब और हम इनके बात तो ना सुन पाउब, ठीक है? सुने के परे, ये तोसे गलत का बोलेन बतावा, का गलत बोलेन? हम आपका बात रखे, हम आपका सम्मान करे, हम आए ना। आया ठीक बाटे, मारे गलत का बोलेन, हमका ई बतावा। ठाकुर साहब, कहा तो मुड़िया उड़ाई दी। ए, नहीं, अबे जरूरत ना है बा। ठाकुर साहब, का मतलब है जौन ई हमका बार बार तलवार दिखाई जात है? ओकर मकसद कुछ बाटे, ठीक बा? खैर, उ बात छोड़ा, ई बताओ पंचायत में का फैसला सुनाया आज तू? का बताए ठाकुर साहब, पंचायत का फैसला ना कबो क्लियर भा है, ना कबो होए पाए। क्लियर ना है भा? ना है भा। क्लियर करे के परे ना, तब होए। क्लियर बैर करे कैसे न होए? का बताए ठाकुर साहब, दुनिया में दो हिस्सा मेहरारू हैं और एक हिस्सा मर्द हैं। हमको समझ ना पावत है, तू विस्तार से समझाओ का कहे चाहता? इहे है ठाकुर साहब कि जवन मर्द अपने मेहरारू का बात माने, अपने मेहरारू कहे में उठे बैठे काम करे, ओका हम मर्द बनाए औरत में गिनती करी थी। और तो हमका देर होत है, अपन तो फैसला सुनावा, हमका जाए के है पंचायत करे। का बताई, प्रधनवा त ई चीज कहत बाटे, अगर हम अपने मेहरारू के बात मानी थी जान जाए, तो हमहू का औरत समझे लागे। एक काम करी, हम पूरा लड़का छोड़वाए दी। ठीक है ठाकुर साहब, हमका रहुआ लालगंज जाए के है। ठीक है, जा। और इनका तनिक समझाए ले, आइंदा से होश से बात करिए, ठीक है? ओका अंदर कइला। जल्लाद। जी बाबू साहब। जितना बच्चा बाटेन, उन्हन के जा आजाद कइ दा। ठीक बा? ठीक है बाबू साहब। जा। आज हमका एक सीख मिल गए, हम मर्द ही और मर्दे रहब, औरत ना बनब। चलो तुम लोग आज से आजाद हो, भागो। हो, बंडुआ कहाँ का? हाँ, हाँ, चला भाई, आजाद हो तो पहले चला। आज से तुम लोग आजाद। ए ठकुराइन, ठकुराइन, उठा, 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 उठा। कहा तही? हाँ। लड़कन बोलाए रही हम। हम देखत है तू लड़के बोलाए रहा, लड़के छोड़ द्या। तोका लड़के से बहुत मोहब्बत है, हमरे जिए से तोका ना मोहब्बत है, समझा? अब लइ ला लड़के रहा, हम तोहार साथ छोड़ देत ही। अरे ऐसन बात ना बाटे, असल में जौन ढकपेलुआ प्रधनवा आए रहा, हाँ। वो कहत है जे अगर मेहरारू के बात माने तो का मेहरारू में गिनती के, बतावा तोहरे लिए हम मेहरारू बन जाई? अरे मेहरारू हम मर्द है, वो मर्दे रहब ना। मेहरारू कहे पे ना बन जाता, वो कैसे कहते, कम से कम हमार जिगरा बचा रहत, हमार तो जिंदगी में साथ रहत है। अब तू जाओ नहीं, सबका लैला रहा, हम जात है तार साथ छोड़ अरे देते। ऐसन ना बोला, ठीक बाटे, हम तोहरे लिए जौन तू कहबो तौन करब, हम जात है फौरन और सब लड़के के बुलवावत है, ठीक बा, परेशान ना हो तू, तू आराम करा बस। जल्लाद, ओ जल्लाद। हाँ बाबू साहब। कहा तई एक काम करा, जा फौरन जितना गदेला रहे सबका लिया के और ठकुराइन का आदेश आए। फिर से? फिर से। अरे बाबू साहब, चला ठीक है, जात ही, आदेश है तो है। और सुना, प्रधनवा के जरूर लिया के, उ साला बचे के ना चाहिए, नाहीं तू छटक जाए ना, तू जनते ही बाटा का होई। ठीक बाबू साहब, अब के प्रधनवा के पकड़ के लेके आओ। ठीक बा, ओकरे ऊपर तू पहले न कीला हा, जा जल्दी लेके आओ। ठीक बाबू साहब। लड़कियों, चलत जाओ, चली। कहाँ चले का? अरे बाबू साहब के यहाँ आज पार्टी है बहुत तगड़ा। ऐसे तब क्यों कह के लिया एक रहा सबका? अरे अगली मिला ना खाए होई बिना। अरे ठकुराइन बीमार होई के रही नहीं, अब की व्यवस्था तैयार है, चला। कैसे चली जाए? चला, चला। चला। चल बे। चला। अरे यार, चला यार। बाबू, अब की मिल जाए, चला। चला, अब की मिले, अब की बढ़िया, बढ़िया मिठाई। रसगुल्ला मिले। हाँ, ठकुराइन बीमार होई के रही नहीं, ना पाया अगली रात। चला, चला, चला। चलो, चलो, चलो। नहीं, तुम्हारा रसगुल्ला, रसगुल्ला सब पट गए। ओए, रुका, रुका। का बा हो? अरे, भकपेलू। कबे तोका कई बार बताए, तू तमीज से नाम लेवा कर, ठीक है? हमार नाम ढकपेलू है, भकपेलू ना है। अच्छा, ढकपेलू? हाँ। तनिक इज्जतिया से बोले। तो काहे भकपेलू कहा? भकपेलू काहे कहा? बैनर लगवा दे चारों कइती। प्रधान जी यही, प्रधान जी कहि दिया तो का घट गया बे, छोट हो गया बे? अच्छा प्रधान जी, वनी यहाँ। हमका निपोर्रा न बताओ, लड़किया कहाँ लइके जाता आज फिर तो? बाबू साहेब बुलाए हैं। लड़किया आज जइहें? जइहें। ठीक है, चल। तोहूँ बुलाए हैं। सुना, सुना यार, तू आदमी यार पैजामा, रोज रोज बुलावत रहत, हमारे टाइम ना, आज जाते ही मीटिंग में। तो यही बात प्रधानी फुस। फुस से ना, चला हम बस खाली हो, आइ जाब, चला। टाइम से आ जाए। जा। चलो लड़कियों। बाबू साहेब। इधर चल। बाबू साहेब, आ गया हाँ लड़कियन सब। आ गया हाँ? हाँ। इन्हन का एकदम खोपड़े पे चढ़ा ली ना। अरे वे लड़कियां हैं ना, समझदार हैं उतना। चला ठीक बा, कौनो बात ना, इनके ले चला, अंदर बंद करा। ठीक, चला लड़कियों, चला। प्रधनवा कहाँ का? प्रधनवा ज्यादा अकड़ू होता है। ठीक बा, ओकर हम इंतजार करता ही, कितना जल्दी आवता है। बाबू साहेब, पहले अंदर का दीत बताई। कही का बा? चलो जल्दी जल्दी अंदर जाओ, वहीं अंदर रहो। बाबू साहेब, बंद कर दिया यही। बंद कर दिया, अच्छा करा। अब वही प्रधनवा के इंतजार बा, कितना जल्दी आवे। बाबू साहेब, प्रधनवा तो आज रिमांड में ले लिया। बिल्कुल लेबे, आवे देबे ओका। अकड़ू ज्यादा होता है वो। ठाकुर साहब, जय शंकर। जय शंकर। का ते प्रधान? हाँ ठाकुर साहब। कितना बड़ा नवाब हो गया तू? का बा ठाकुर साहब अब? चाहता था हम सदरी उदरी उतरवाई दी। अरे ठाकुर साहब, हम पंचायत जान ले, हमका सिकंड ना लागे। छोड़ के आए हैं। का बा जो हमका केथा खातिर बुलाए, हमका ओका बतावा, छोड़ा जाए था। कितना देर से इंतजार करते, कुछ पता बा तो है? ठाकुर साहब, हम आए ना, हम तो बात रखे, अब केथा खातिर बुलाए हमका तो ओका बतावा। वैसे हमार पंचायत से एकदम दिमाग खराब भा है। ओका तो हम बताओ, तो का ई बताओ ता दिमकवा काहे खराब बा? पंचायती में अच्छा होत का बा, एको पंचायत कराए पाया? का बताई? बतावा, काहे ना बताऊबा? आजकल के बातों वैल्यू है, मनई वही के वही पलट जात है। आजकल दुनिया में जानता है ना? हाँ, बताओ। एक हिस्सा मुँह है ना, तो दुई हिस्सा गांड के है। ई का कहता? और जे बात कही के ना, बात पलट जाए, ओका हम मुँहे में गिनती ना करीत, ओका हम गांडे में गिनती करीत ही। बात तो सही कहा था प्रधान जी। जब वही बात कही के वही बात पलट गया, तो का मतलब बा ठाकुर साहब, तू ही बतावा। यही खातिर तो आप पंचायत मुँहे गांड बनाई लेत हन। यही खातिर हमार पंचायत ना हो पावत और हमका जाए द्या, वहीं हम बहुत उथम है। तू कितना खातिर बुलाया है, ओका बतावा। ठीक है जल्लाद, इनका लइ जा, छोड़ दा, कौनो बात ना। हम खुद इन चला जाब, हमका अबे बैसाखी के जरूरत ना है ना। ठीक बा, जा। जय शंकर। जय शंकर, जय शंकर। देखा था जल्लाद, कि प्रधनवा पूरा हमरे ऊपर ढलत बाटे। सही कहा था बाबू साहब, का कीन जाए फिर? कुछ करे के नाई बाटे। हम अपने मेहरारू खातिर मेहरारू बन सकी थी, मगर ई मुँह मुँहे रही। ई साला सब हमरे ऊपर डाल के कहत बाटे, ई चीज हम करब ना। ठीक है, एक काम करा, जा तू पूरा गदेला छोड़ के घरे पहुँचाइगा बा। ठीक बाबू साहब। जा। आज से जा, तू सब आ जा। आज के बाद अब तुम लोग को पकड़ के लेके जाओ। चला, चला। कहाँ, कहाँ तू हियाँ परेशान हो? चलियो, बैठा, बैठा। बचब ना, अब हम मर जाब। बचबू ना? नाही, तोका देखत ही दू दू दाँय लड़के पकड़ के लेके आया, लेकिन एको दाँय करेजा काट के हमरे माथे पे ना धरा। तू देखत ही हमसे हमार तो साथ अब ना रहे, अब बचब ना, मर जाब। तू काहे हमार बात समझे के कोशिश नाहीं करतिया? कितना कठिन क्षण बाटे हमरे लिए, देखत गया। कौन कठिन है? हमरो गाँव में इज्जत बाटे, जमींदार है, ठीक बा? तोहरे लिए हम आदमी से औरत बने के तैयार हुई गए। तो? और ढकपेलुआ प्रधनवा का कहता है, ठीक बा, हमरे ऊपर ढाल के? हाँ। कहता जे बात कह के बात पलट जात है, ओका हम आदमी में नाही, औरत में गिनती करी, तो ऊ चीज हम मान गए। अब की बार का कहता है, ठीक बा, जे अगर बात कह के ऊ चीज भूल जात है, ओका हम मुँहे में ना गिनती करी। सही कहत रहन ही। उ कहता हम मुँह ना समझित, ओका हम गांड समझित। हम तोरे लिए ई चीज ना कह सके, हमरो समाज में बहुत इज्जत बाटे। तू मरा चाहे सड़ा, उसी हमसे ना मतलब है। चला ठीक है, तोका अपने इज्जत का ज्यादा ख्याल है, हमरे इज्जत का कौनो ख्याल ना बाटे। का भा, कौनो बात यह है का? कौनो बात ना, ना, नहात रहे वही कपड़ा उतार के। अच्छा। समझा? एक लड़किया वही ऊपर बैठ के हमका देख लेस पूरा ऊपर से नीचे तक। आ कहा जात ही पूरा गाँव में घूम घूम कहबे कि जमींदार के मेहरारू नंगी नहात रहीन। अच्छा। तो यही बिना हम षड्यंत्र रचे है। तो ऐसन बात है? हाँ। एक काम बतावा तू हमका, तोका हम मना के गए रहे ना कि पर्दा से बाहर ना जाओ, वो सीता रहिन ही लक्ष्मण रेखा पार कइ चली गई रहिन, केतना उनका दुख झेले के परा, बतावा। और तू पार कइ दू, हमार मतलब खींची हुई रेखा, पर्दा के बाहर चली गऊ। ओकरे बाद इतना बड़ा षड्यंत्र रचत या, गदेला का कलेजा निकाल के लावा। हाँ, षड्यंत्र रचत रहे, लड़कियाँ रहबे न करिहें, तो अगर कलेजा निकाल के लउबे, लड़कियाँ मर जइहें, तो पूरा गाँव कैसे कहिहें, हमार इज्जत बची रह जाए, नहीं पूरा गाँव हमार इज्जत का। तोहार दिमाग उमाग आहे कि नाही? अगर तोका जब मना करे, काहे बहरवे गऊ? तोरे छछंदी मेहरारू को ना चक्कर में पड़ के हम गदेला के भाई जान गंवाए बैठे। एक काम करा, चला अब घरे में, ठीक बा? आज के बाद पर्दा के बाहर ना निकलो। ठीक है। चला।